हाँ, ठीक है सर, काम चल रहा है, लेकिन वो आदमी लोग को बढ़ाना पड़ेगा। अरे यार, आप लोग चलिए, काम करिए, यहाँ क्या कर रहे हो आप लोग? अरे ठेकेदार, चुप रहा, पुलिस लगी है पीछे मेरे। क्यों भाई, यहाँ के ठेकेदार तुम हो? जी। जंगल क्यों कटवा रहे हो? सर, यहाँ पे हमारे जितनी ज़मीन है ना, हाँ, तो मालिक ने खरीद लिया, यहाँ पे कंपनी खुलेगी। अच्छा, एक बात बताइए, कागज दिखाइए और अपने मालिक को बुलवाइए। तो मालिक कहाँ आएंगे? मालिक तो वहाँ दुबई में हनीमून पे गए हैं। अरे, तो कागज तो होगा कि वो भी हनीमून पे गया है। नहीं, वो तो है यहाँ पे। हाँ, दिखाओ। कहो हे। का बा? एक ही दुनो जने यार सिलेंडर लइला, मेहरारू लकड़ी काटे कहि देत, कुल्हरी उठाई चल देबे तू बगिये में। अरे यार, जात ही जंगल साफ करे। जंगल साफ करे? और का? काहे कहो? अरे यार, हमरे सेठ हैं, हमरे एरिया के ना, हाँ, बड़ा जबर सेठ हैं, कंपनी खोलवइया हैं। कंपनी खोलवइया हैं? हाँ। कहो, मतलब ऑक्सीजन कमी ऐसे होता है, तू सब पेड़ लगाओ कि नहीं, पेड़ काटे जाता है, हैं? अरे यार, उनका आदेश है ना। आदेश है, इतना गर्मी पड़ता है, जितना जानवर रहत हैं पेड़ के तरे, कहाँ जइहें सब? अरे यार, अपना अपने घर में रखें। मतलब जानवर घरे में रहिहें? और का? यार काका, होश में रहा, जंगल न काटे, हियाँ से भागा पहले। का भा? का भा का, हियाँ से जाता है ना तू सब? आए है जंगल साफ कराए। अबे हमरे सेठ के जानबो नहीं करता, इहो जान ले। कौन आजी ना, का करिहें वे? बहुत बड़ा सेठ हाँ वे। उनके आगे तोहार कोनो औकात ना बा, समझे कि नहीं? जंगल तो न कटे चाहिए, देख ले है। जंगल कटे, चला काका। चला हुआ चली। जबरदस्ती करिहें। लागत तो है सारिन मानिए ना। देखी तो। क्या है? तुम लोग का आने का टाइम है? अरे का बताए सेठ, है जने मिल गए हैं, रास्ता में रोकत रहन हैं। क्या कह रहे थे? अरे मतलब कह रहे हैं जंगल का करे काटा जाता है। अरे यहाँ कंपनी खोलनी है, ठीक है? अब तुम लोग अभी आ रहे हो 12 बजे, कल हमारी जेसीबी आ जाएगी चार-पाँच, ठीक है? चलो जंगल साफ करो फटाफट, सब कर दो पेड़। कहो ए काका। का बा हो? तो पेड़ काटत तो वहाँ का निकलत है, देखत है? पानी। पानी निकलत है, ऐसे तोहरे पीछे डंडा डाल दी तो। एक बात बताई? हाँ। होश में बोले, जुप्पे जाके सेठ के बोले, बता देत ही। सेठ कहाँ बाटेन, पहले बतावा। चार पैसा के रोजी पाए है, ताए लात मारे सोचे है तू। अरे चार पैसो इहे काट जिन कमाए यार, कतौ और जाके कमाए ले ना। अरे यार, हम चाहे जहाँ कमाए, तोसे कौन मतलब है? हम कह दी कौनो जरूरी है पेड़ काटा यार? शांत रहा, बस निकल लेंगे से। कई दिन काका पेड़ ना काटे, ना ठिकाए ना बताए देते ही। कैसे न कटे, कटे? अरे यार, तोहे कुछ समझ में आए ना आए, बतावत है। ऐसे गर्मी बढ़त चली जाती, सब पेड़ और साफ कर। ए, एक छोड़ है, कुल ही पर बता देते ही हम। ए, काका कुल है। ए, लो, उठा मन का सब। पेड़ ना काटे का। हट। जाग मालिक से समझे, समझे कि कहाँ नहीं? मालिक? जाग मालिक तू सब काटे ना करो, मालिक खुद कटिहैं। मालिक कहे हैं, हमका पगार देता, हमका सबका। आओ, चला हो, आवा। हाँ, निकला तुरंत ही, हटा। थोड़ा हो। झूठा तू हूँ। अरे यार भैया, जल्दी जल्दी कर ले, हियाँ गिटार बजावे नहीं आया है तू। कटते तो वही, अब तू कुल्हरी ले आ, हमारे आ रही है। एढ़ी पातर लग बैठा हूँ, रखावत जाना जनाता है, जैसे बेगारी करे आया है तू। फटाफट करते नहीं। काटत तो वही। का काटत है, लगे जूझत ऐसे झटक भुटक के बढ़ावा जल्दी जल्दी। क्या है इसे? एक घाव काम 20 घाव लगाए है ही। अगर लाग गए ना, जाने वाला ठिकाबो न करे। काव ना ठिकाए? चला, हाँ, बताओ, पैसा लेके हो तो ले लेबे गप्पा से। जी सर, हाँ, काम शुरू हो गया सर। हाँ सर, वो जेसीबी के लिए मैंने कल बोल दिया है, पाँच-छः जेसीबी आएगी कल। हाँ, तो सर, काम शुरू है सर, काम हो रहा है सर। साहेब। ठीक है सर, ठीक है सर, आना तो एक बार देख लेना काम, ये बिना जंगल बहुत बड़ा है ना सर। साहेब। हाँ, ओके सर, ओके, ओके, ठीक है सर। साहेब। हाँ, बोलो। का हम जान सकी थी जंगल काहे बरे साफ होता है? यहाँ पे बहुत बड़ी कंपनी खुलेगी। केथक कंपनी? चड्ढी की। चड्ढी? हाँ। साहेब, ये कंपनी हियाँ ना खुले। क्यों नहीं खुलेगी? बताओ, इतना बड़ा जंगल है, ये कितना पशु पक्षी रहते हैं, कहाँ जइहें सब? यार, अब उनसे हमको क्या लेना है यार भैया? मतलब उनसे तो घर ना ले दे क्या है? अब यार, ये भैया पास हो चुका है, ये पूरा जंगल साफ होगा, यहाँ पे कंपनी खुलेगी। पास न पूस है का, उबुक तुबुक हियाँ से हटवा, जंगल ना साफ हो, साहब बताइ देत ही। आप कौन हो भैया जो आ रहे हो बीच में टोक रहे हो? हमारा बगले है गाँव। तो है, हमसे उनसे क्या लेना देना है? बस हमारे मालिक का आदेश है, यहाँ कट रहा जंगल। तो रोकबे ना साहेब? ये नहीं रुक सकता भैया, पूरा देखो हमारे पास परमिशन है यार। परमिशन न परमिशन, अब तो ना न परमिशन। अरे ये तो फोटो कॉपी है, असली कॉपी तो वहाँ है ऑफिस में। फोटो कॉपी रहे? और क्या? एक बात बताई साहब, जंगल ना कटे, समझे कि ना है? बताओ, किसान परेशान है, बारिश होत ना है ना, तो वो यहाँ पेड़ कटवाए है, वो चड्ढी कंपनी हियाँ खोलवावे है। हाँ, तो जिस चीज का कंपनी पास है, वही तो खुलेगा यहाँ पे। साहब, पेड़ ना कटे, समझे कि ना है? क्यों नहीं कटेगा? तुम मेरे से बकवास फालतू मत करो, ठीक है? मतलब, ऑक्सीजन कमी ऐसे हो जाता, तो सब पेड़ लगाओ ना, कटावे रे तेज है। अरे, तो मालिक को बोलिए ना, मालिक का आदेश है, पेड़ कटेगा, समझे नहीं? ऐसे ना मनिहाओ चला होता। हाँ, जाओ, जो उखाड़ना उखाड़ लेना, ठीक है? हमका कुछ उखाड़े के नहीं है ना भाई, तू जाबे उखाड़ के देखा। हाँ, जाओ यार, पता नहीं कहाँ से चले आते हैं लोग। कहो चोन्हर। हाँ भाई। बतावा, 200 एकड़ जौन जंगल है यार, एका कटाए देत, एमा जौन हाथी, बंदर, मोर और जानवर है, कहाँ जइहें यार सब? हाँ यार, हाँ, दिक्कत है। अच्छा, ई बतावा। हाँ। तोहरे रिश्तेदारी में कोई जज है का? तू जज के बात करता है यार, हमरे रिश्तेदारी में कोई चपरासी नहीं ने यार। तो यार, कैसे होए यार? हम तो कहते आओ चला धरना देवा जाए। कहा सही है यार, गाँव वाले सोधा केउ निकरिहैं ना घरे से, जानता है। और का? चला। हमारी मांगे पूरी करो। जंगल कटाना बंद करो। हमारी मांगे पूरी करो। जंगल कटाना बंद करो। नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। जानवरों पे अत्याचार नहीं सहेंगे। नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। जानवरों पे अत्याचार नहीं सहेंगे। हमारी मांगे पूरी करो। पेड़ काटना बंद करो। हमारी मांगे पूरी करो। पेड़ काटना बंद करो। हमारी मांगे पूरी करो। पेड़ काटना बंद करो। नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। जानवर पे अत्याचार नहीं सहेंगे। अरे भाई, काहे को धरना दिए हो तुम लोग? साहेब, जंगल कटवावत हैं। जंगल कट रहा है? हाँ साहेब, कहा था फैक्ट्री खुले चड्ढी के। अरे तो यार, तुम लोग धरना क्यों दिए थे भाई? थाने में एप्लीकेशन देना चाहिए था। साहेब, केउ सुनते नहीं, धरने देते ही हम। पब्लिक को आने जाने में जो है दिक्कत हो रही है, हमें फोन आया स्पेशल, भाग के आ रहे हैं हम लोग। हाँ साहेब, ही भाई हम धरने देते ही, पब्लिक आवे जाए में दिक्कत हो तबे सुनिहैं सब। बताओ साहेब, वातावरण ऐसे प्रदूषित हो जाता है, हम आए हैं जंगल कटवावे। कौन काट रहा है? चलो दिखाओ। चला साहेब, आवा साहेब। फटाफट काटे रहो यार, इसे माठा मार रहे तुम लोग यार। कवन माठा मारता है यार ठेकेदार? जंगल साफ करो फटाफट यार, गांव वाले भी आ जाएंगे, हड़ताल कर देंगे तो हो जाएगा, फिर घंटा काटोगे तुम लोग। उनके आवे के पहले हम साफ कर लेता ही ना। हाँ, ले लो फटाफट। कल जेसीबी आ जाएगी, टेंशन मत लो। अरे ठेकेदार, कुछ पानी उनी पिए के मंगा दिया। अरे यार, पानी के लिए हम तरस रहे हैं, तुमको पानी मंगा दें यार। कुछ बीड़ी सुरती? ए, नशा वाला बात नहीं करना मेरे से, तुम काटो फटाफट, ठीक है? अरे सुटकुनियों जो है यार, आराम से काटो यार। रुको, हमको निकलने दो, नहीं हुलिया दोगे। आवा, खड़ा रहा तनी के। का हमरे अगवा अगवा नाचत है यार तू? बंद करो भाई, बंद करो। जानवरों पे अत्याचार बंद करो। बंद करो भाई, बंद करो। जानवर पे अत्याचार बंद करो। ए सत्तन, हे वो ठेकेदार देखा, सोवत है यार। हाँ यार। हे सत्तन, हे वो ठेकेदार गिर पड़ने यार। अरे काम कर, दांत ना फाड़ ज्यादा, ठीक है? देख ले साहब, कैसे काट जावत हैं जंगल ये सब। ओए, पेड़ क्यों काट रहे हो? खुले। क्या खुलेगा बे? फटकरी। फटकरी? हाँ। ये फिटकरी, फिटकरी कैसे यहाँ पे खुलेगी? अरे मतलब साहब, वो फैक्ट्री, फैक्ट्री। फैक्ट्री? हाँ। किस चीज की फैक्ट्री खुलेगी? चड्ढी बनियानी। साले, चड्ढी बनियान की फैक्ट्री खुलेगी? हाँ सर। ये बताओ, तुम्हें पेड़ काटने का आदेश कौन दिया? अरे, ऊपर से आदेश आया। कहाँ से आदेश आया? दिखाओ, कागज दिखाओ हमें। ठेकेदार ने। ठेकेदार? कहाँ तुम्हारा ठेकेदार? बुलाओ उसको। वो हम कहाँ? चल दिखाओ, चल। चलो जाओ, देख लें साहब ऐसे। चल के दिखा, नहीं तो इतना हाथ मारेंगे अभी ना। चल, चलें साहब, चलें। बुलवाओ साहब, चला। हाँ सर, सब मोटे मोटे पेड़ कटवा दे रहे हैं। कल जब जेसीबी आएगी तो पूरा साफ कर देगी। हाँ ठीक है सर, काम चल रहा है, लेकिन वो आदमी लोग को बढ़ाना पड़ेगा। अरे यार, आप लोग चलिए, काम करिए, यहाँ क्या कर रहे हो आप लोग? अरे ठेकेदार, चुप रहा, पुलिस लगी है पीछे मेरे। तो भाई, यहाँ के ठेकेदार तुम हो? जी। जंगल क्यों कटवा रहे हो? सर, यहाँ पे हमारे जितनी ज़मीन है ना, हाँ, तो मालिक ने खरीद लिया, यहाँ पे कंपनी खुलेगी। अच्छा, एक बात बताइए, कागज दिखाइए और अपने मालिक को बुलवाइए। तो मालिक कहाँ आएंगे? मालिक तो वहाँ दुबई में हनीमून पे गए हैं। अरे, तो कागज तो होगा कि वो भी हनीमून पे गया है। नहीं, वो तो है यहाँ पे। हाँ, दिखाओ। सब ओके है सर, सब ओके है एकदम। फर्जी कागज है सर। ये फर्जी कागज है। अरे फर्जी नहीं है सब, पूरे खरीद लिए हमारे मालिक ने इसको। हाँ, तो अपने मालिक को बुलवाइए, ठीक है? अरे तो अभी कहाँ आ पाएंगे वो? फालतू की बकवास नहीं, नहीं तो पेड़ काटना बंद करो, समझ रहे हो कि नहीं? इसमें जो बेजुबान जानवर हैं, वो जाएंगे कहाँ गर्मी में? अरे तो इसमें हम क्या करें? मालिक का आदेश है, पूरा इसको साफ करवाना है हमको। हाँ, तो हमारा भी आदेश है, इसको बंद करो काम को, काम नहीं होगा। ना बंद करी दें, इनका सब आप बंद कर दें। बिल्कुल। सर जी, आप बीच में अड़ंगा लगा रहे हैं फालतू। हम अड़ंगा नहीं लगा रहे हैं, ठीक है? साहब, हवेली पे आ जाना, मालिक से मिल लेना, ठीक है? क्या समझे हो तुम, हाँ? मालिक से मिलने आएंगे, वहाँ तुम्हारे मालिक के तलवे चाटने आएंगे हम? हाँ, तो हवेली पे आ जाना, हवेली पे। फालतू की बकवास मत करो, नहीं तो अभी। आप हमको क्यों गरमा रहे हो? आप हमको हल्के में ले रहे हैं क्या आप? नहीं तो करोगे क्या तुम? क्या करोगे? हम आदेश के साथ सारा काम कर रहे हैं यहाँ पे। ये आदेश सब फर्जी है, फर्जी मुहर। घंटा फर्जी है, बिना कागज के हैं हम आते नहीं। तुम ऐसे नहीं मानोगे, रुको तो अभी फोर्स बुलाएं, पकड़ के ले चलें सब लोग को थाने, तब समझ में आए। अरे। ओ, रुक। साले ऐसे ऐसे लेबर हैं। अरे सर जी, कोने में आइए, थोड़ा बात कर लेते हैं आपसे। काय को कोने में चले, यहीं पे जो बात करनी है करो ना। अरे यहाँ पे नहीं सही है साहब, ये देखिए लोग अड़ंगा डाल रहे हैं हमारे काम में। अड़ंगा ना, घूस दे चाहता है वो साहब का। नहीं, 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 हम घूस लेते ही नहीं हैं। अरे हमको सर जी बात करना है ना। बात करना है तो यहीं पर करो ना। चलो। आइए सर, कोने में आइए। एक मिनट, क्या है बताइए? अरे सर जी, कुछ तकलीफ है तो दवा की व्यवस्था कीजिए। नहीं, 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 हमें कोई तकलीफ नहीं है, ठीक है? हमें दवा की ज़रूरत नहीं है। दवा की ज़रूरत उन बेजुबान जानवरों को है, जिन्हें तुम लोग जंगल से बेघर कर रहे हो, ठीक है? अरे सर जी, हमारे मालिक का आदेश है, पूरी ज़मीन खरीद लिए हैं, इसको साफ करके यहाँ कंपनी खुलवाना है। हाँ, तो मालिक का आदेश है तो हम स्टे भी इस पे लगवा देंगे, ठीक है? फालतू की बात मत करो, दवा की बात करने चले आए हो तुम। अरे सर जी, आप समझ नहीं रहे, मान लीजिए हमारी बात। क्या समझ लें बे, हाँ? बहुत पछताएंगे आप। हम पछताएंगे? तुम हमें कानून सिखा रहे हो? दो कौड़ी के ठेकेदार। चल। ये बताओ, पेड़ कटना बंद होगा कि चलोगे थाने? अरे साहब, बंद हो रहा है काम। हाँ, आज से काम नहीं होना चाहिए। लेबर वैसे ही भाग गए हमारे। हाँ, ठीक है, एक काम करो, तुम लोग हड़ताल बंद करो, ठीक है? अब काम नहीं होगा यहाँ पे। ठीक है साहब। अगर काम होगा तो हमें फ़ोन करना। ठीक। ठीक, और अपने मालिक को बुलवाओ और थाने में उनको जो है बैठाओ, तो बात करेंगे हम। ठीक है। तुम लोग को जो कीड़ा कट रही है ना। हाँ, क्या करोगे? अरे, वो कीड़ा निकल जाएगी। अच्छा, तुम दवा देते हो कीड़े की? हाँ, दवा देते हो? दवा तो हमारे मालिक देंगे, क्योंकि आयुर्वेदिक के बहुत बड़े डॉक्टर भी हैं। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, चलो।